अरे दादा, इतना तेज ठंडी पड़त बा, लागत बा पट जाब का यही ठंडी में, बर्दाश्त ही नहीं होत बा। मुर्गा मिल गया। आइए, आइए, ठंडी से बचने का देसी जुगाड़। आइए, आइए, सस्ते में, मद्दे में। ठंडी से बचे के जुगाड़, तब तो हमरे लिए बहुत बढ़िया बा। ए, ए भैया, ए, ए, के है हो? का बेचत हा? ठंडी से बचे के देसी जुगाड़। अरे, तू तो कल्लू है। हाँ, कल्लू तो ही। बोला। ठंडी में मरे से बचे के देसी जुगाड़। का कहे, फिर से कहो तो? अरे, उहे जौन सुने है, और का? ठंडी में मरे से बचे के देसी जुगाड़। बताओ भैया, बताओ, जल्दी बताओ। ऐसे थोड़ी बताई दे, 500 रुपया लागी। सही, सही। और का, 500 रुपया निकाला, ऐसा मंत्र बताई, वही जाप करत रहा, बस ठंडी में बच जाबा। सही बात है, ऐसी बात है तो ये ले 500 रुपया, ये ले भैया 500 रुपया, बताओ जल्दी। ध्यान से सुना हमार मंत्र, ध्यान से सुना हमार मंत्र। रघुकुल रीत सदा चली आई, उहई मरी जो रोज नहाई। अरे यार, ई कौन मंत्र है? अरे पूरा अगवा सुनबा, पूरी दवाई तो बाकी न बा भाई। लोग हंसही त हंसई दिहा, शरमइहा मत, आई ठंडी में रोज नहइहा मत। अरे यार, ई कौन दवाई है? ये तो कोनो वही ना बा। यहाँ ठंडी में जेका देखा नहाए रहे, ओका छुई लिहा, तू नहावा हुआ माना जाबे। गमकौआ तेल लगाए लिहा, शीशा कंघी मार लिहा बराबर, बार झार लेवा करा, पाउडर लगा लेवा करा, लेकिन नहाया जिन भूल के भी। सुख के काका, इंसान के दिल साफ होए चाही, शरीर के का? आज नहाइबा त कल मैल होइ जाई, कपड़ा आज साफ पहनबा, कल मैल होइ जाई, धोवाइन के पड़ी। सही कहे बेटवा, कहाँ रहे अबे तक? आज तोहार पातर बा, कल तोहार चौड़ी होइ जाई। ये सब दवाई है 500 रुपया में, 500 रुपया हमार वापस करा। 500 रुपया भाई फीस दे के डॉक्टर के लगे जाता, ये बतौते तो खुशी खुशी चला होता। हाँ यार, ये तो हम सोचबे नहीं भाई। अरे यार, 500 रुपया लेके हमका कुछ दवाइयो ना दे, हम सोचे दवाई देबे या कोनो डॉक्टर के लगे ले चलबे। इतना बढ़िया जुगाड़ बताए, मंत्र बनाए, वही प्रयोग करा बस, और का। चार छह ठंडी बीत जाई, हाँ, नहीं तो निपुर जाबे ही, तब का होई? सुखे काका, ई मंत्र केहू के बताया जिन दूसरे केहू के। अरे के बतावे गया तेल ले, हमार 500 रुपया दे, नहीं मार होई जाई। कलुआ कभी भागा नहीं है, मारपीट से कभी हारा नहीं है। आ जा अखाड़े में। अरे बेटवा कल्लू, पैसवा दे दे। पैसा गा जेबी में। अरे यार, सिंचाई बरे रखे रहे, देखत आया, सरसों सींचे रहे, गेहूं सींचे रहे, ओकर पैसा रहन, लइ जात रहे दे। हम कहा जात ही निपटे मैदान करे, वैसे पैसवा लइ जाए, दे दे मशीनिया वाले के सुबेरे सुबेरे, नहीं टोक दे, चार मनई में का इज्जत रह जाई। तोहार इज्जते कहाँ बा जौन इज्जत रह जाई? इज्जत होई चाही ना, इज्जत जाए बरे। आगे से हटा, रास्ता दे, और लोगन के जुगाड़ करे के बाटे ठंडी के, बहुत लोग जोहत होई हमका। बहुत बड़ा डॉक्टर बन गवा बाटे। हम पूरे गांव में हल्ला कइ देत ही, सबके फोन कइ देत ही, व्हाट्सएप पे मैसेज करवाइ देत ही कि कलुआ के बात सुना जी, 500 रुपया दे के सबके ठगत बाटे। आगे से हटा यार। ई जब मिलत है कलुआ हमका चूने लगावत है। भगवान करे एका केहू चूना लगाए दे। चली हमहू। आई गे, इतना टाइम लागत है तोका झाड़ा फिरे में? अरे भाग्यवान, झाड़ा फिरे में तो खाली 5 मिनट लागत है। बाकी के टाइम? बाकी के टाइम हुआं से लौटे के बाद चाह पिया जात है चौराहे पे, जौन उनकर दुकान है संकटा के, और पेपर पढ़ा जात है। ये हथवा में का लटकाए आवत है? ये अखबार है कल के। कल के अखबार का करे लिहे आया? पढ़ाई बरे और केथा बरे। अरे कल के अखबार तो बासी होई गवा ना, तो बासी खबर पढ़बा? तई हमका घरवा खाना कौन सा ताजा देत है? बसिये तो खियावत है, तो खबरियो हम बासी पढ़ ले तो का हो जाई हमका? वैसे लिखा का बा अखबरवा में? लिखा बा, एक आदमी ने अपने पत्नी को एक साइकिल के लिए बेच डाला। तो यही बिना तू अखबार लेके आई है? कहूँ हमहू के तो न बेच देबा साइकिल बिना? नाही, नाही, इतना छोटा सोच नाही बा हमार। तोहरे बदले 10 टायरा ट्रक आई। बहुत पढ़ लिहा अखबार तू। घरे में जा, पहिले चाय बनावा, बर्तन माजा, फिर ओकरे बाद हम तोहार खातिरदारी करी थी। अखबार आज हम पूरा पढ़ब, एहमे महिलाओं की विशेषता दिहे बाटे। अबहीं गुस्सा लागी ना, त अखबरवो फाड़ डालब, तोहका त फड़बई करब। ई दहिजरा के नातिन अखबार वालेन के और कुछ मिलत नाही, बस मेहररुए के बारे में उल्टा सीधा छापत रहत ही नी। हमार कौन गलती, छापे वाले कौन गलती? आ जौन एडिटर लिख के देत है, उहे छापत ही न, और का? और का लिखा बा? और लिखा बा कि महिलाओं में 50% दिमाग नहीं होता है। का कहा? जौन लिखा बा उहे बतावत है, और का? तू का सोचत ह? हम तो सोचित कि महिलाओं में 50% दिमाग होत है। हाँ, तब ठीक बाटे, बच गया। अब इतना दिमाग होते तो इनका पता चलत कि 50% दिमाग नाहीं होते, पहिले न लिखे रहन। अब बोलत है 50% दिमाग होत है, बतिया एक्कई भई बा। अकेले अकेले का भुनभुनात है? जा बर्तनवा धोवे के बा, अबे खाना बनावे के बा। जात ही, ते तो अखिरिया गए है यहाँ सुबेरे सुबेरे। बड़की माई, बड़के पप्पा कहाँ गए? घरवा में खाना खात हैं। बड़ा सबेरे बन गया, के बनाए? हमहीं बनाए रहे, और के बनाई? अबहीं तो चौराहा से अखबार लेके हाथे में आवत रहन, कहा रुका तो कहन जात ही हम जल्दी से घरवा, नाहीं तो अबे बर्तन धोवे के पड़ा होई राती के। झूठ बोलत ही नहीं, हर जगह हमार बेइज्जती करवावत रहत ही। अरे सुनत या झिनकू के माई? का वा? हम कहा बर्तनवा सब माँज दिए, करहिया नाहीं छूटत तो भिगोए है, बाद में माँज देबै। कौनो दिक्कत? का बड़के पप्पा, खनवा खाए के बर्तनवा माँजा था कि खनवा खाए के पहिले? आइ गे कलुआ, तै हमरे जले पे नमक छिड़के। एमे जले में नमक छिड़के वाला कौन बात है? हम आए पूछे बड़के पप्पा कहाँ गए, तो बड़की माई कहन कि खाना खाते हैं घरवा के अंदरवा। अबे खाना नाहीं खाए है, आए चौराहे से चाह पी के बर्तन धोवत है, बर्तन धोए लेत है तो खाना बनाउब, पहिले इनका खियाउब, ओकरे बाद बची तो खाबै। हमरे बड़के पप्पा के बहुत दुख देत यहाँ बड़की माई। सब दिना हम बनावत है, एक दिना बनाई देही तो का होई जाई? अरे कल्लू बेटवा, तू है तो हिम्मत परत बा तो बताई देता ही। सब दिन हमहिन बनाई तो खाली वो एक दिन बनावत हैं। तबे कही थी कि संझा सुबेरे देखावे नहीं करते हैं खाना वही बनावे के जून में। बर्तनवा धोए खड़ा रहबा, पूरा गौना के देखावे के बा का? ले जा बर्तनवा रखा घरवा में। तई कहाँ जात है? जाते हैं हम ठंडी की दवाई बेचे। अरे तो हमरे लगा आए रहे, हमका ना देबे दवाइया? तू दुन्नो जने आपस में लड़ लड़ के खुदे जल भुन जाता है, गरम है एकदम शरीर से, तो ठंडी की दवाई का जरूरत बा? अरे दवाइया देखाओ त। हाँ तो मंतरवा बताए के जना। अबे सुखे काका के 500 रुपया के बेचा है, 500 रुपया दे तो बताई। अरे दहिनाती, घरवा में रुपया लेबा? तोहका ई मंतर के जरूरत नाहीं बा, काहे कि हम देखे थे मेहरारुअन के शादी ब्याह में जात हिन, कपड़ा उपड़ा पहनबे नहीं करते हैं, एकर मतलब ठंडी लागत ना होई। आ इहाँ घरे काम करे कहि दे, बर्तन माजे, चूल्हा चौका करे, तो घुघुआन रही ऐसे गुठरी मुठरी, कहीं ठंडी लागत बा। अरे दहिनाती, शादी ब्याह में जब जात हिनी तो ओकर उमंग रहत है, एकरे वजह से ठंडी नाहीं लागत। कवन उमंग? इहे कि हम कौन सा गहना पहिरे, कौन मेल के साड़ी पहिरे, लोग देख के जरई। ऊपर से साल ओढ़ लेबू, स्वेटर पहन लेबू, तो देखाबे ना करी, तो ओका लोग के निक लागी ना। हाँ, ई बतिया तो ठीक बा, लेकिन बर्तनवा माजत के जब ठंडिया लागत, ओकर दवाइया बताओ ना। बर्तन माजत के जौन ठंडी लागत है, ओकर दवाई नहीं बनी बाटई। तब केथक बनी बा? हमार दवाई है, मंतर है, मंगल भवन मंगलहारी, उहै मरी जे रोज नहाई। बस दहिनाती नाही त, एक रोज ना नहा त मूड़ खजुआई लागत है, और ई कहत बाटे रोज ना नहा। इहो कोनो मंतर है? इहो दवाई है? का करी, खाली बैठा रहे, दिमाग में ऐसे सूझा, तो हम कहा चली बेच ही आई। अब सुखे काका का चूना लगाए, 500 रुपया मिला बा। तो यहाँ का करे आए है, ई बताओ? यहाँ आए बड़के पप्पा का लेके चली, 500 रुपया का पार्टी चाल्टी करा जाए, और का? जवन करे के होई, यहीं घरे में कर, हमहू शामिल होई जाई। तोहरे बिना 500 रुपया में ना होई पाई। तोर कहे का मतलब है? ओकर कहे का मतलब है, 500 रुपया में उतना ही राशन पानी खर्चा बर्चा होई पाई, जितने में दुई जने ही। तोहरे बरे 1500 रुपया और ले आवे के पड़ी। 1500 रुपया दे तो तोहू को शामिल कई लेई। भाड़ में गा तोहार लोग के आल्टी पाल्टी। कहूँ जाए के नाहीं बाटे है, जात हई रावा बथुआ के साग खोट के लई अउबे, अब बनी यहीं सांझे के खाया। लेकिन हमरे घरे तो पनीर बनी, पूड़ी बनी, रसगुल्ला बनी, बड़के पापा के नेवता दिहे। अरे कलुआ, पहले काहे नहीं बताए? अबे कौन देर भई बा, अबे तो दोपहर ही बा। हम जात ही, आया। कहाँ जात है? जात ही थोड़ा सा पेशाब करे। अब जात ही है तो पूरा कई के आया, बचा हुआ के हम जलजीरा बनाउब का? ले लो, ले लो, ठंडी से मरने से बचने की दवाई। का बेचत बाई? पता नहीं का बेचत, हमका तो सुनाता ही नहीं बा। ले लो, ले लो, ठंडी में मरने से बचने की दवाई। देखात बा कलुआ, का बोलत बा, नहीं पता चलत बा। ए कल्लू, का बेचत है बेटवा? तोहार लोग के रिचार्ज करत है। मतलब? मतलब ये है, जेकर उमर होई गई बा, बुढ़वन लोग के रिचार्ज कई के वैलिडिटी बढ़ावत है। एक दो ठंडी और डकाई देत है, ऐसा हमरे पास मंत्र बा। तो दई दे बेटवा, भजन करे के बाद उहो दुई बार जाप कई देवा करब। हाँ, तो दुनो जने के 500-500 रुपया लागी। 5 रुपया नहीं बा हियाँ, तू 500 रुपया की बात करता है। मंगल भवन मंगलहारी, वही मरी ठंडी में जो रोज नहाई। आई गए सुखे, पता नहीं कौन सुबेरे सुबेरे गीत गावत है। आवा, रोज के तरीका कौड़ा तापा, आ चाय पिया, चला जा। आज हम चाय पिए नाही, तोहार पैसा बचावे आए है। ई कलुआ ना तोहका जटई आए बा। सुबेरे सुबेरे हमका जट लेहस 500 रुपया। ठंडी से मरे से बचे के दवाई बतावत रहन। का रे कलुआ? अरे नाही दादी, ई गलत बतावत हन। हमार इनका जमत नाही ना, यही से। सच सच बताओ, उ मंतर एनहु क बतावत रहे कि नाही दादी के? हाँ भइया, बतावत त रहा है, कहा कि दुनो जने क 1000 रुपया लागी। एका 1000 डंडा मारा। हमार काम बिगाड़े हा सुखे काका, एकर हम बदला लेब और हम आपन 500 रुपया लेब। सुबेरे सुबेरे जवन हमसे ठगे है, हम पूरे गाँव में बताई दिए, हल्ला कइ दिए। छेदी काका बता रहे हैं, एनहु क हम बताई दिया। तोर दाल गली ना बे गाँव में, निकल दूसरे गाँव में जा। यार ठंडे में गाँव वाले के चक्कर में कौनो धंधा ही नहीं चलत, कौन धंधा करी?